हे प्रधान, हे रुका राजू, रुका। का बे? अरे पहिले सुनबा। का सुनी? पैसा दे देता हमें। तोके रोज पैसवे चाही? अरे राजू, तू ओ दिनवा कहे रहा ना कि हम तोके पैसा देब। राजू, हरदम हरदम काम कराइ लेत है, ओकरे बाद जब पैसा देवे क होई तब कहबा तोके रोज रोज पैसा देई। ई बता, तोर इतना आदत खराब है, जहाँ पइबे त वहीं पकड़ के हमसे पैसा मांगबे, तोके पैसा देबो बार बार। आ तोहार आदत बड़ी बढ़िया बाटे, जहाँ हमें पकड़ लेबा त कहबा, "भैया तई गोबरा फेंक दे, तई हमार मेड़िया बनाइ दे।" तो कम्मा रही तो कम्मा करबे ना तैं। तो ओ दिनवा कहे रहा 70 रुपया देबे, कहे रहा तोके दारू पियाई, 70 रुपया ना मांगत ही, 20 रुपया हमरे बा, 50 है, दे दे राजू। एको रुपया तोके ना देब, जो यहाँ से, एको रुपया तोके मिली उली ना। जब देखो जहाँ पइबे वहीं पकड़ पैसा मांगे लगबे। नहीं, तो अब आया काम करावे, ऐसन बोला था जैसे मालूम था हम कबो प्रधान ना बनब, हमहू प्रधान बनब तब पूछब तुमसे। का बोले? इधर आ, इधर आ, का बोले? का बोले का? हैं? हम प्रधान बनब। तब प्रधान बनबे? हाँ, तब तोहे जिंदगी भर ई खटाई। किथे का सौड़े तब प्रधान बनबे, ई बताओ। हाँ? तब किथे का सौड़े तोके प्रधान बनबे? कैसन हमरे सौड़ ना हो? गाँव के सबसे मंदबुद्धि लड़का तैं है, हैं? तैं प्रधान बनबे? जेकरे बुद्धि ना रहा, तू प्रधान ना बन सकत। कौन काम के प्रधान बनबे तोके बुद्धि ना पैसे के? हैं? कौन काम के बनबे तब प्रधान? कौन काम कहिए? हाँ। हम वो इलेक्शन लड़ब। इलेक्शन लड़बे? हाँ, वोट मिली हमें, गाँव वाले के वोट लेब। कौन गाँव से लड़बे तैं इलेक्शन? अरे अपने गाँव से लड़ब, और क्या लड़के दिखाओ। हैं? हमरे सामने खड़ा होबे तैं? अरे तोर इतना मजाल होइ गेल? हाँ, लड़ब ना। तब तोके पैसा ना दिए, 20-25 रुपया तो मांगत, जब जहाँ पइबे वहाँ तो पैसा मांगबे, तोके हम पैसा देबे, हर जगह मांगबे। ना देबे तो इलेक्शन लड़बे हमरे सामने। और का ना, लड़के दिखाइब, और लड़के दिखा। दिखाइब, हाँ। हैं? और तोहे हराइब, हम प्रधान बनब। तो कैसे लड़बे? हैं? कहाँ से लड़बे, कैसे लड़बे तैं? कैसे लड़ब? हाँ। No, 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 no. लड़के देखा। का लड़बे? कौन वाला लड़बे तैं? हैं? इलेक्शन लड़बे तैं, प्रधानी लड़बे कि फैड़ी फैड़ा वाला लड़बे? कौन वाला लड़बे तैं? जौने मन कही तौने लड़ब, हमें प्रधान बने क हो। तो प्रधान बनबे? हाँ। तोके कितना के सहूर हो तैं प्रधान बनबे, ई बताओ हमें तैं। हमरे कितना के सहूर हो? हाँ। हमरे लैटरिन करे के सहूर हो, पानी छुए के सहूर हो, तोहरे कितना के सहूर हो? जात है सरपताई में दरेर के चलावत बड़का प्रधान बा, तोहार कुल जानी थे, पूरा गाँव वाले के बताई। उहे मंदबुद्धि वाला काम करबे, उहे मंदबुद्धि वाला काम करबे, बुद्धि रहा तब ना बुद्धि वाला काम करता। मंदबुद्धि वाला काम हो तोरे। मंदबुद्धि है। हग्गे आवत हो, मुते आवत, यही करबा, ओके आगे तुम्हारा का आवत हो, ओके आगे कुछ आवत हो? हट, भाग, भाग, भाग। प्रधान है सरऊ, ते मालूम देत हुए कि बड़का इन कलेक्टर होइ हैं, जवन कहिहैं तवन इनहीं को होए, हैं। लेकिन सरवा हमें मंदबुद्धि काहे कहेस? मंदबुद्धि कहेस, का कहेस? इतना बढ़िया हमरे बुद्धि है न सरऊ, हम मंदबुद्धि दिखात हई। चोर सारे नहीं ते। सरवा रे, ई सारे न हमें गउँवा में काहे कुल मंदबुद्धि, मंदबुद्धि कहत हैं? अब हम आपन बुद्धि कैसे खोलवाई? अब बतिया सही कहा, सारे कुल हमें मंदबुद्धि, मंदबुद्धि कहत हैं, कौनो सारे ओटोन देइहें का? केसे पूछी? ओहो, दीवनवा से पूछी, काहे से ओकर गाँव बड़ी इज्जत बा, केहू घरे जात है, ओकर बड़ी इज्जत होत है। अबहीं गए रहल कलुआ के घरे, ओकर माई बड़ा बखान करत रही दीवनवा के, कहे भैया दीवान बहुत बढ़िया लड़िका बाटे, ओकरे बुद्धि बाटे, चली थोड़की बुद्धि ओसे हम मांग ली, हमरो तई तई बुद्धि होइ जाए। ए दीवान। का भा बे? अरे यार, तई धीरे से बोला, ऐसन बोला था कि राजू हम का ऊपरा चलल चलल आवत है? अरे यार, तोहार इतनी इज्जत गाँव बाटे और तू राजू कैसे न ऐसे बोला था सबसे? तो इज्जत इतना बनाए है गउँवा में, समझा, इतना करी से तब गउँवा में सब गावत है इज्जत। तई समय बुद्धि दे दा। का बाग बे, तहूँ पगलेन वाली बात करते तो पागल फागल आदमी के हम देख, टाइम मेरे पास ना है तोरे बिदा, ठीक बा? चल जो हट जो, कौन दूसर काम देख। अरे यार, ऐसन जिन कहा भैया, तोहार बड़ी इज्जत बाटे गउँवा में, जहाँ जात है। इज्जत है तो इतना बनाए है हम तू गउँवा में। सोचे सही ने, तो तई से हमहू बुद्धिया दे देता, हमहू जाई कतौ कुछ बनाए ले। का करबे ते दिमाग लेके? हमें प्रधानी लड़े क हौ। ते प्रधानी लड़बे? हम प्रधान बनब। प्रधान? अबे जाते तोके के वोट वोट दे। अरे यार, हम चैलेंज कई का है भैया। केसे ते चैलेंज कैले रे? हैं? केसे ते चैलेंज करे रे? प्रधनवा से। प्रधनवा से? हाँ, उसे सारे से यार हम मांगत रहे पैसा, सरवा ना देत रहा। हमारा गुस्सा लग गए। हम कहे, "सरऊ, हमहू प्रधान बनब, तब तो हम गाड़ी के बल खटाई।" तो ते चैलेंज कैले, केकरे भरोसे ते चैलेंज कैले बे? अरे यार भाई साहब, तोहरे भरोसे तो हम आए हैं। हमरे भरोसे ते ले ले वहाँ प्रधानवा से कंपटीशन। और का ना, ओ दिन यार, अच्छा ई बतावा, तू कलुआ घरे गए रहा, तोहार फोन बजत बा भाई। हैं? रुक 1 मिनट। फोनमा एकदम साइलेंट मारे, तई समय बतियाला। बता। तू गए रहा कलुआ के घरे? हाँ। कलुआ के घरा कुछ करे रहा, तोहार बड़ी इज्जत होत राजू। हम गए रहे, कलुआ के माई कहा है, भैया दीवान बहुत बढ़िया लड़िका हैं, तोहार बड़ी तारीफ करत रहन। तो कुछ हमहू को बताए दे राजू, हम जहाँ जाई सरवा चार लात पाई थे। केहू अबे, कलुआ के घरे गए हम, जानते, कलुआ के माई के मूड़ पिरात रहा। हाँ। हाँ, तो गए तनी से हाथ गोड़ दबावे में का जात है, तनी इसका जवाब का जांगर थोड़ी न कमी, ओसे हमार लेवल गाँव में तुआ फुल बना बाटे दबदबा, समझा? ओहो यार। ऐसे में तुआ मिलत है इज्जत पानी गाँव में। तबै तो, 100-200 खर्चा कर दे गरीबन में गाँव में अपन, तो अपन नामे नाम लेकिन हमरे पैसा ना, तो हम का खर्चा करब यार? तबै तो कुल पागले में घोषित करे हन ने। हाँ यार, अब हमहू गाँव में सबकर सेवा करल करी। हाँ। हाँ? ये दिमाग पकड़ के चलबे, तबे प्रधानी ते जितबे। ओ हो हो, ई बात ते सही कहे यार। ये बात है। हाँ, तब भाई हम सरवा हमरे देख, सब हमें बंद बुद्धि, बंद बुद्धि कहा था। देख हमार कितना खोल बुद्धि बाटे ने। ई जौन ट्रिक तोके बताई, ये कर तो एक दिन गाँव में देख तोर जय जयकार होई। तब प्रधनवा क हराइ देब हम, प्रधान बन जाब। प्रधनवा खाने तो का है यार उ? हम चाहे तोके एक दिन में हराइ दी। हाँ यार, तबे तो कलुआ के माई कहत रही कि भैया अगर प्रधान दीवान बन जाते, तो दीवान प्रधान बन जाते न, तो गाँव को दशा बदल देते। एकदम पूरा, एकदम जौन बाटे कच्ची बाटे कुल पक्की करवा दी। हाँ लेकिन यार। चाहत नहीं, जब वैसे हमार नाम शोहरत बाटे, इज्जत बा, तो का मतलब जो झमेला में लड़ाई के? हम प्रधान बन जाब हमने। प्रधान अब हम चलते जाई, हम देखी केहू घरे कुछ सेवा उवा करे, कोई कुछ काम करे, कोई करी दी ने। पर सुन, पहले जो मंदिले भगवान के तई माथा टेक ले। हाँ? ठीक है, माथा टेके के बाद भगवान से मनाए उनाए ले खूब कि हे भगवान, हम प्रधानी लड़त ही, हमें अपने ऊपर दया दृष्टि हमरे ऊपर बनाया खूब। हाँ यार। ठीक बा? हाँ। जो ही मंदिले पे। हाँ। रुकी, रुकी, चूटा है, चूटा है, चूटा है। अरे, अरे, हट सारे, तो कम बुद्धि दिमाग ना दे। चूटा के मारत सारे। अबे चूटा रहा तोरे गलवा, हम कहे काट ले सारे अब। जात है ना मंदिर पे? अरे हम तुरंते जात है यार। चल जो, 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 तुरंत मंदिर पहुंच। चलते हैं, पूजा करा। हाँ, बाबा। पूजा पाठ करके मंदिर पे। भगवान की जय भगवती माई, तोहार गोड़ धरत है, हमें बुद्धि दे। जय भगवती माई, जय हो माई की। हे भगवान, हमें अब की खूब मोट का, नहीं मोट के बुद्धि ना सरवन, हमें पतील बुद्धि दिया भगवान। हे बजरंग बली, हमरे मेहरारू के ठीक कइ दा, तोहें 5 मन लड्डू चढ़ाई। हे भगवान, हमें बुद्धि दे, हमें बुद्धि दे, हमें बुद्धि दे भगवान। का रे मन बुद्धिया, तै कहाँ पहुँच गए? अरे हम बुद्धि लेबे तै कहाँ आए हैं? हम तो अपने मेहरारू ठीक करे बिदु मनौती माने आ रहे। हाँ। का बा, तोरे मेहरारू कुछ भाव का? हाँ, बीमार रही बहुत। अब तो लगा तो, अरे जय देवी माई, नहीं, बजरंग बली, जय बजरंग बली। लगत हुए तू हमार काम सफल कइ दिए। एकरे मेहरारू के तबीयत खराब हो, चलिए अब एकरे मेहरारू का हम थोड़ा सा सहयोग कइ देई, तब यहो हमें कही कि नहीं, तब हमें मंद बुद्धि न कही, तब कही सन्यासिया बड़ा बढ़िया मनई हो, तब वोट मांगब, हमें यहो वोट दे, एकर मेहरारुओ दे और गौंवा में सबसे देवइबो करे। ऐसा ना भैया ने, हाँ। तब तू अकेले होबा घरे, हाँ, चला तोहार कुछ सहयोग कइ देई हम। हाँ। हाँ। चला भैया, चल। चला भैया। का भाव मेहरारू अरे तोहरे? भैया, चला तू ही देख ला का भाव, बतावा तू ही का भाव, हम का पता भाई। को भैया, हाँ। सुना राजू, हम प्रधानी लड़े चाहत हई, हाँ भैया। तो हमें वोट वोट दे जाबे? अरे भैया, हमरे घरे में 15 वोट है, तो कुल 15 वोट दे दे, पूरा सही दे दे। में? हाँ भैया। हाँ, अरे तब तो भैया तोहरे तो राजू हम मुसीबत में हई। भैया तू टेंशन जिन ला राजू, जवन जवन ना तोहे हम कॉलोनी सालोनी देवाए देब। देखा दे सरवा प्रधनवा खाली नलका लगाए दे, न टंकी असुआ, हैंडपंप कसुआ लगाए, न मूड़ी लगाए, न कुछ लगाए, अरे पाइपिया राजू। ना ढीले ससुरा का। हाँ राजू, ये तो हिलत ऊपर। हाँ। तू टेंशन जिन ले। हाँ भैया। खाली एक दाईं जहाँ हम प्रधान भए ने, हाँ भैया। तो राजू हम नलका तोहार नंबर 1 का बनवाए देब, टंकी बनवाए देब। हाँ भैया। लेकिन चला पहले हाँ भैया, पहले मेहरारू हमरे देख। हाँ, चला आवा देखी ते। भैया, खाली हमार मेहरारू ठीक होइया, हम कुछ चाहे होई ना भैया। टेंशन जिन ले राजू। हाँ, भैया आवा देख ला, खाली हमार मेहरारू दर्द के नाते भुगते भा भैया। अरे भैया, जिन मारे, भैया, जिन मारे, जिन मारे। हाँ, सारे नहीं जा, हम सारे तो याद करे। अरे भैया, जिन मारे, जिन मारे, जिन मारे। हाँ, निकल। भाग सारे, अरे सहायता करे हमरे। आज के बाद आए जिन हम इधर। हे भैया, लेकिन हम वोटवा देबा, हम प्रधान बनाब। वोट नहीं सरू, बाबा जी घंटा ले लिया सरू, वोट लेवा यार। सरवा का यार, हम सरवा कहे एकरे मेहररुआ के तई मदद कई देई, ठीक होई जाए। ई सरवा हम उल्टे मारे लाग काई के। हमार सरवा नसीबी है, जब गदहा के मोटके कलम से लिखा हुए तो का करी। अब सरवा, ये हमें लगे दीवनवा सार हमें कुछ चूतिया बनाए रहा, हमें कुछ सरवा गलत बताए रहा। जैसे जैसे सरवा बताए रहा, वैसे वैसे हम करे है। ई सरवा हमें मारे लाग, और ओकर कलुआ के माई रही, दीवनवा के बड़ा नाम करत रही। चलिए, ओन्ने सरवा पूछी पहले ते। दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, ललका पड़उआ मर गए दुई दिन पोके से। हे रे, रुक, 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 सारे, रुक, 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 रुक। पेल दे सरऊ। का रे? चबुकना सार मारे से। चबुकना मारे से? हाँ। काहे रे? सारे, ते झूठ बोले रहे, कलुआ घरे जाए के ओकरे माई मूड़ दबाए रहे। तमाचा सारे, झूठ काहे बोले रे हम तोसी? त सारे झूठ बोले रहे। झूठ बोले तोसी कुछ मिले मेरे? अरे सारे, ई बता, चबुकना के मेहरारू के सीना पिरात रहा, उ हमें लिया गए। हम गए, ओकर सीना दबाए, हम कहे क्या रहा? सीना दबाइबा कोनो के आदमी के संगे ओकर मेहरारू के, त तोका ये सहायता करे के मिला सीना वाला? अरे गोड़ ओड़ दबाए होता, का होता, हाल चाल अरे सारे, जब गोड़वा पिरात तब न गोड़वा दबाई दे रे। अरे सीना पिरात तब दबाए, तो डॉक्टर सीना उना देखिए। तो तू से बड़का डॉक्टर है, ओकरे माई के मूड़ पिरात रहा, मूड़ मीजत रहा, तू दबावत रहे। हम तो बस ऐसे सेवा पानी, बुजुर्ग आदमी रहीन बेचारो, उनका तनी सेवा पानी करे वैसे। हम आउत करे, हम कहे दबाई दी, हू के कम से कम ओकर अधुआ दर्दिया खत्म हो जाए। अरे, सीना दबाओ करे वहाँ। अरे सारे, ई बताओ, तै सारे चूतिया है, हम चूतिया ही रे? ई सरवा पगलवाई, ई सब बकचोद पागल आदमी। हम कहाँ एकरे चक्कर में फंस गया थे? ई बताओ। हाँ, पूछ। चल, हमार बात ध्यान सुने। हाँ, सुनत ही। कलुआ के माई के मूड़ पिरात रहा। हाँ। तै गए ओकर मूड़ दबाए। हाँ, मूड़ उड़ दबाए हम। ओकरे मूड़ एक पीरा बंद हुई ओकरे माई के। हाँ। तो जब हम गए, चबुकना के मेहरारू के सीना पिरात रहा, हाँ। हम कहे ओकर सीनवा दबाए दी तो ओकर बंद होई है पीरवा। तो ओकरे आदमिया के समानवा अगर तू सीना दबाऊ वहाँ गया है, तो लतियाई न तोका छोड़ी सारे, तहूँ तो ओकरे बाऊ के समानवा ओकरे माई के मुड़वा दबाए रहे। हाँ, हम तो मूड़ उड़ दबाए, तो सारे तो सीनवा का ऊपर छुए लगे, अरे लगे सारे, सीनवा ओकर पिरात रहा, तब ओकर हम सीनवा दबाए रहे। बे, सारे नहीं थे। कौने पगले के चक्कर में हम पड़ गए। भाग सारे। चोर सारे, ई सरवा मूड़ दबावत बढ़िया बा, हैं? अब ओकर बतावा, सीना पिरा तो सीना न दबाई त का हमहू जाई ओकर मूड़ दबाई? हैं? आदमी जहाँ पिराए वहीं दबाए। और सरवा, ई सरवा झूठ बोलत हो। आ या तो उ सरवा चबुकना सार हमें लगत है ना, ई प्रधनमा के सार खास मनई हो। हमें लगत ई सरवा हमें ब्यौरा दे के लेके गयल, हमें मारे से। नहीं तो ई बतावा, दुनिया मूड़ दबावत हो, लोग कहा दिन गोड़वा पिरात गोड़वा दबाए दे, तो ओकरे मेहरारू सीना पिरात हम सीनवा दबाए दे, तो कौन गलती कर दिए, जौन सरऊ लगे न मारे? चोर सारेन। नमस्कार। नमस्कार प्रधान जी। हमार चुनाव चिन्ह याद हो? हाँ। अंडा हो? उबाला अंडा हो? बस सारे, उबाला अंडा ना हो, चुनाव चिन्ह अंडा हो, वही पे मोहर मारे के हो। सरवा पैसा कौड़ी नाय बा। सोचे रहे प्रधानी लड़े के, कुल सारे जहाँ जात ही चार लात मरते हैं हमें। गरियौते हैं का सरवा प्रधानी लड़ी। जौन 200-400 हो, वो चला जाए सरवा। का बे? प्रधानी का माहौल चलत है? अरे दीवान भाई। हाँ, बता। का हुआ, देखत ही सब प्रधानी लड़त यार, हमहू सोचे रहे प्रधानी लड़े के, हमार हिम्मते ना पड़त हो। ले, तोरे चक्कर में हम ना ले खड़ा भए। कैसे हमरे चक्कर में? तो और का, हम सुने तो प्रधानी लड़त है, तो हम बैठ ले अपन, दोनों मिला अपन लड़ ले आराम से। नहीं यार, हम गए रहे सरवा, जहाँ जाते तो कुल सारे हमें गरियौते हैं। जौन बताए तोके तरीका अपनाए कि ना? अरे कुल हम अपनाई देख ले, कुल गउँवा में कहत हन कि हमसे बढ़िया तो दीवनवे बाटे, दीवनवे लड़े ठीक बा। और हमरो मूड कहत हउए तहीं प्रधनिया लड़ियो। यार गउँवा में तो सरवा माहौल हमरे नाम चर्चा गुजत है। तब तैं ना लड़बे? अब का लड़ी सरवा, प्रधनवा के तो हम चैलेंज कर रहे, हमहू प्रधान बनब। हैं। ऐसनो प्रधानी तैं लड़ियो, जीते के बाद हमें प्रधान बनाई दे। अरे, मेहनत कुल करी हम, त फ्री में खाबे? अब तोर दरुआ के बाँटी रे, हमही बाँटब न चारों ओर जाई दरुआ। दरुआ सही कहत है यार। तब? चल, अच्छा, चल, ठीक है। हाँ। लड़ा थी तब हम। चल। लेकिन ज्यादा ओवर नहीं पिए हुए ते। अरे यार, हम ज्यादा जो जान के पीते, सरवा हाली जात हमरे मुँह में, त का करी? बस लिमिट में रहे एकदम। हाँ, मुँह में। प्रधानी तब हम एकदम तैयारी बनाई। हाँ, एकदम तैयारी बना, चल हम तोरे साथे चल, कन्वर्सिंग करे। चल, ठीक है, अच्छा। हाँ, चल, चल। चल, ई सारे का। ए भैया, चबोकन, ओटवा के के देबा? क्यों दे सारे, तोसे का मतलब? अरे यार, तू बात का है बे? मान ले, तोरे मेहरारू सहायता थोड़ी करे जात है यार। ससुर का वोट मांगे आई है। चिल्लात का है बे? आज हम गलती ना करे, उठाई गंजे मार 20 गोजी तोहे अगर हमसे तउआ न थे। वोट मांगा तो अपने बदे ना, दीवान बदे, देबे कि ना? लाओ सारे, पहले गोड़ चप्पल पहनाओ। चप्पल पहिरी सरवा। ए भैया दीवान, दीवान हो। ये सरऊ प्रधानी लड़त हैं, न सरऊ साधे साधे रह जाई। जानत है सरवा हमार क्रेडिट ना हो, तबो ना कहा तो चली। दीवान! का चिल्लात बे? ओटवा मांगा राजू। अरे भैया नमस्ते। अरे दीवान भैया नमस्ते, नमस्ते। और बतावा? और बढ़िया भैया। बस प्रधानी खड़ा हो। अरे भैया, तोरे बिना दिल खोल, ये क्या बकचोदवा कहाँ लग घूमत है? अरे समझत है सार एकदम गाँव उधरे। एक सार ले रहा बा, दो चार और दाव कट जाई। करे? उ सर, अब मैनेज कराए है अपन, अब भाई गाँव में एकर कौनो ना बा, तहीं से अपन बनाए दे हम। नाहीं सारे, एकर लत सुधार दे। सुधर गया, सुधर गया पहले से। अब बस सरऊ ने तोहार हे कुल खींच लेब, समझा कि नाहीं? सरवा हमें कैसे बोलत हो राजू, हम प्रधानी लड़त ही, जौन हमें ताव देत हो। तो हमरे भी ना वोट मांगे, ओकरे भी ना आने। अच्छा, हमें प्रधान बनइबा जीत के ना? तब। हाँ। एकदम प्यार से, इज्जत से बात करे के। ठीक। ठीक है भैया। अच्छा हाँ भैया। भैया, जा। चल, हाँ। अरे भैया, तोरे तो दिल खोल के जा। भैया, तोहार चप्पलवा पहिराए दे। ला, पहिर ला। सरवा चलिए भैया। हाँ भैया, जा दीवान भैया, जा। चल, अच्छा, ठीक है, ध्यान दे एकदम। अरे जा भैया, एकदम जा। जा थी सरऊ, एक दाँव प्रधान बनाई दे, बने दे सरऊ, ओकरे बाद तोहरे गाड़ी पे न बाजा बजाए। तू कहा सरऊ, तू हमें सरऊ घरे में बंद कर मारे रहा। अब तोहे हम बताई, पहले एक दाँव जीत गया दीवान, ओकरे बाद बनब हम प्रधान। सरऊ के नाती नहीं। हट, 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 सारे नहीं तो। दीवान भैया! अरे मरी राम। का रे, का रे? दीवान भैया। का बा? ई बतावा, ई बतावा, हम प्रधान कहिया बनब? बस, सारे वही के टेंशन में हम बैठा है, प्रधान कहिया बनब। वोटवा कहिया गिनाए? 2 दिन और टाइम बाटे, सबर कर। हैं? हमरे खुदे टेंशन इतना चापे बाटे। अरे राजू, सरवा जहाँ मिले तो प्रधनवा सार हमें गुरेरल कर, सरवा हमें दौड़ाए ले रहा मारे बस 2 दिन और सबर कर, फिर ओकर बाद तय गुरेरबे ओके। बस हम खाली कैसे जीत जाई, जीत जाबे बस। जीत जाई, ओके सारे हम बिना चड्ढी के सारे को हम घुमाई। हाँ, घुमाए, घुमाए, बस 2 दिन और सबर रख। 2 दिन में आई जाई ना, 2 दिन में एकदम रिजल्ट एकदम फाइनल बा 2 दिन में। चला, अच्छा ठीक बाटे, चला तब खाना पीना खाई हम। हाँ, जो खो। हाँ।